ए, रात को। अरे जा। बस करो। नहीं, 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 एक सरखन मार ले, मार ले। एकदम। भिंडिया एको फरे की न फुलाए की, रिस लागत है कि काट दे, काट के मचकवाई दे। आ एक तो भगवान, ए तो रच के न पानी बरसे कि न कांदा, पूरा खेत परती पड़ा है। अब पता न कस के लेना लागे कि ना लागे, मनई बिने खान मर जाए। कितना हम रोजै बोरे से भिंडी सींची था, अब कितना सींची दे, जब इतना घाम है लेसी देही, तब फरबे न करे। पता न कैसे कुल मुरझुरान जाती है, फुले फुले में कीड़ा परा जात है। चली देखी खेतवा में, खेतवा में देखी पानी ओनी आइबा कि नहीं। देखा नहीं, इतना तेज घाम करे है कि हमार खेतवा कुल झुराए के एकदम राठा हो गवा बा। जैसे हमार खेतवा परती, वैसे हमार पतोहियो परती। ओकरे ते आज 10 साल के दिन हो गया बियाह करके लिया है, एक नन्हा मुन्ना हमके लड़िको ना देस खिलावे खातिर कि कम से कम से हम खिलाई ली लरम लरम हाथ अपने नाती नतेरुअन के। जब हम मर जा, सिरसा पहुँच जा, तबे करे होए। ऐसे जनाते बा। हम तो बियाह गए है। भगवान एक तो बियाह है, ऐसे हमार घरे के, ऐसे हमार बेटा ने बियाह है। अरे का कही, घरवो में नाही बा। कहाँ गई? कौनो के लग गई त नाही कतौ। चल देखी ते। चल देखी केहर गई। अरे का कही, देखा त अतना हमरे कुलिया में चारा होई गवा बाटे, कि हद होई गवा बाटे। जल्दी जल्दी काट ली, नहीं तो एक जने वहाँ बुढ़ऊ है ना भाई, ओ वहीं तो चोकरे लगी, एक जने भतार है तो ओ छुछुआत होई, ओ बिगड़े लगी। काटत जा तुहूँ कटे, जानू, कतना लिया और कता हुरवा रे। देखा है? बहुत काट दे। हमार बात नहीं। का घास काटे आई हो? तब का करी? घास ही ना काटी, काम ही ना है। तार तो रतई पता ना रहे। निचके देखा, घास काट दिया है, मुँहे माल लाली एक धरल लगा है, लिपस्टिक के खातिर सज की है ना है। अरे तो घास ने काटे आई है तो ना लगाई, कैसन बतलात है? बतलात है। के के दिखाई आई है? कैसन तोहार दिमाग खराब बा? 10 साल से बियाह करे है, अब तक एको लड़कियों तो नहीं दे सकूँ हम। हाँ, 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 हमहिन के कहबा तू। और मूत पी के पलटा रहा, कुल काई हमरे में बात है। सब पूरा दुनिया पिया तो नहीं। सारा दुनिया का जिम्मे ठीक है, ठीक है, हा तू? आ? जाना, हमके काटाई दे, आ जा तू, जहाँ जा तू। केहू बोलात नहीं है, ऐसे तो हम कहत है। अरे ना, ऐसन काहे, ऐसन बात ही नहीं बात है। वो देखा तोहर दिमाग दूसरा साइड जाती बात है, ऐसन ना बोला करे। क्या घरे खाना वाना दे हम? चला, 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 ठीक बा, चला। आई है बड़ा काल के खावत है। का कही, हमर टेंशन खाई लेता। हमार मेहररुआ को छोटवा लड़का बच्चा नहीं देती ब्यातई, हमार कैसे गुजारा होए बताव, टेंशन खाई लेता। महादेव। अरे बाबा जी नमस्ते। जियत रह, खुश बैठो, रह, बैठो। बच्चा खुश रह। और बच्चा? हाँ, सब ठीक बात है। अच्छा, जब उठबई न करब तो बैठब कहाँ से? अरे, ना उठा के ना बैठल। बढ़िया से बैठ। और बच्चा बतावा, का हाल समाचार बा? अरे हाँ, समाचार कैसन बा तो का बताई? अरे का बात ये बताउबा तब ना। बहुत बड़ी परेशानी बात है, बताओ, 10 साल से जब ना, हाँ। 10 साल से खेती करत है, हमार खेती सफल ही नहीं होती। अरे कैसन खेती हो? अरे कहा 10 साल से बियाह करे है। हाँ। हमरे मेहरवा के एको लड़का बच्चा नहीं होत है। अरे बाप रे बाप, ऐसा ना बहुत बड़ा दुख हुआ भैया। हाँ, तो अब का करे, तू ही बतावा। टेंशन यही खाए लेता, मोटा डठात नहीं है। टेंशन खाए लेत बा। अरे भाई, काहे न टेंशन खाए? बालक बच्चा खातिर तो मरत है ना आदमिया। हाँ, कहा थे कौनो उपाय हो बाबा, बताई दे। अरे बच्चा, उपाय हमरे लगे काहे के नाही बा? सब का होक बा, जाने? बताई देते बाबा, तोहसे हम हाथ जोड़त हैं। अरे कहते कहाँ मलकिनिया कहाँ बा? बोलउबा तब ना। कस रे? ये ना। जाने, और टेंशन ना रखे। खड़ी ना रह, पहले गोड़े गिर बाबा हूँ। अरे एकदम मस्त रह, जवान रह, बनी ठनी रह। यहाँ कहती हो? ये है, बाबा जी। अब देखात का हाँ, हाँ, बाबा जी, बाबा जी। बैठ, बैठ, बैठ। हाँ। यही। यही है। हाँ, अब सोचत है कि लड़का का माल तो एकदम करारा बात है, जाना। और बात कौनो नाही बा। बैठ जाई, बैठिए तू। नहीं भैया, हम ना बैठब, तू मुड़वा तोप ला। अब ये नहीं पते। हाँ, ये ही होई। अब सोचत है, ये लड़का गदेला ना होता ना, माल चेंज करे पड़ी। माल चेंज करबे? ये यार, का यार, इतनी बनी तनी मेहरारू यार, तू माल चेंज करबे? काहे पगलाइ है का यार? अब जब बता, खेती न हमार सफल होए, त खेत में कौन फायदा? बाप रे बाप। अरे बाबा, कौनो उपाय लगावा जान ला। अरे बच्ची, चिंता ना कर, हम तो ऐसा उपाय रखे है ना, तुरंत तो है ना, 9 महीना के बाद बस खिलावत। हाँ, अरे बाबा, ऐसा आज तक केहू नहीं मिला जान ला, हम उबिया ये है जान ला, अब ताना सुना सुना, केहू इधर कहता, केहू उधर कहत बाटे। अब कहीं ना 10 साल होइ गए इनके पीछे साहब, जौन साल भर के अंदर लड़का हुई जात है। साल भर के अंदर? और अब एक दिन बियाह भवा, एक ठो बिटिया पैदा हो गई। हाँ। बतावे। अब ये 10 साल से इनके तो 10-15 ठो हुई गए। एक आध दर्जन चहकई रहा। सही कर। ऐसा बात है। हाँ। इनकर हम झाड़ फूक कर देते हैं। ए, और टेंशन में, लेकिन तू रहबा तब ना झारत बने। तब कस के झरबा बाबा, हम ना रहबै त। अरे, ऐसा ना कर, जैसे बाबा कहा था वैसे ही मान ले, वही बतिया। ए यार, दम बेकार हो बत। चल अच्छा होई, हमरे का कहते हैं, हल निकाल दे बस प्रॉब्लम के। जानत है, मंत्र पढ़ा अकेले में झाड़ फूँक करब तब ने। हाँ, इहो बात सही। हाँ। तब जाई बाबा। हाँ, हाँ, जा, जा, जा। खूब बढ़िया झाड़। अरे, एकदम टेंशन न, अब बस मालन के न झाड़ पर तब के के झाड़ा। का? अरे, मतलब ई कहत है कि असल मेहरारू के तनी सुंदर है। वाह, बेचारी के न झाड़ब, आ खेत खार परती रहे। हाँ, मतलब वो तो का सही रहे? बात है। हाँ, तो उधर क्या था? तो जात है, हाँ? हाँ, जा, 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 झाड़ फूँक देते। अरे रे, दुल्हन, तो आओ लगवाओ सर की जावत है। हाँ, बाबा अच्छे से झाड़ा देखा था। बहुत कुछ कहा सुनत हैं। ए, ऐसे ही माल बनी रही, हमेशा जवान रही, दम राजा, दम जैसे वो रसगुल्ला की नाई बना बा, वैसे रसगुल्ला की नाई बना रही। ओठवा तो ऐसा लागत बा कि चाट ली राजा। ई का कहत ह बाबा? अरे, कुछ नहीं कहत, लेकिन झारत है। मंत्र है? अरे, ई मंत्र ऐसा है ना। हाँ। तहार मेहरारू, वो मरसेदू जौन बा। हाँ, हाँ, बाबा। अरे, लड़किया तुरंत पैदा कैले। अरे हाँ बाबा, ए, हो गया, हो गया, कहा चाहे जा, हाँ, हाँ। झारो, झारो। अब एकदम बनी ठनी रहे, एकदम का त, इतनी का तू हो, ई साल लतखोरे के संगे मरहा के बा वो। हे! उ सारे ते चोर है, तू साधु महात्मा है, तू पुरान छिंदरा है, छिंदरा है। उठ, उठ। अरे झारत है। ई तो ऐसन झारत है, साट के साट झारत है। देखा, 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 ये ऐसन झारत है। अरे हमारे ससुर हैं। बुढ़वा है? हाँ, हाँ, हाँ। अरे यार, तू बीच में यार, का, का बीच में, का बीच में आ गयो ना? तना के मिलन जुला हम नाश कर देना उनका, हाँ? नहीं, अरे तने, झारत। तने चोर है, तने छिंदरा है, तने गली गली घूमत रहा, लुटेरा है, लुटेरा। तने लूट बेर के चला जाता। अरे झारा ही आगे भैया। अरे कुछ नहीं झारे आई तने, तने कुछ नहीं झारे आई रहा। ते बस लूटे आई है, बेचे आई। का तो है? अब सावन लगा रहा, हमका चली दान पुण्य लहाई बहाई ले। दान पुण्य नहीं, तै सोचत रहा कि चलिए इसे लूट भेड़ ले सावन। अरे तो भैया जी झरवावत बा झारी ने हम। अरे बाबू कुछ ना कहा, अच्छे झारा था, लड़का गदेला जना होई थे, एकरे बारे में झरावत पुकावत। अच्छा तो तै झरवावत है, खूब झरवा ले, झरवा ले, झरवा ले। इनकर झारे से या चोरऊ के झारे से तोरे लड़का पैदा हो जाई। अरे यार। महा लुटेरा होबा तू, महा। देखा झोरी ते, इतने भरे में देखा नहीं, भर जाए 8-9 कुंटल। अरे दा, ना परेशान करे, जाना, तोरे पतोहिए का 10 साल से लड़का नहीं होत हैं। हो गया, जा, हो जाए हमारे। हम जा दूसर कोनो महात्मा लिया तब। तोहर में चोरो न लिया हम, छिनरा न लिया, लुटेरा। अच्छा, इतनी सुंदर पतोह पाए है, देखत है, ओठवा देख, जैसे ना रसगुल्ला। करे, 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 करे। तू आई है झारई? हाँ, ये तो सारे के मारे, ई ना लुटेरा है, छिनरा है, पूरा पुरान छिनरा है। जाना हमारा। बाबू, जब हम बैठा रही ही, हाँ, ई सारे भगवाई हो, हम जान के का शकल नहीं बताओ। बेटवा जा तू, हम झाड़ दे, बहुत बढ़िया पतोह, इहे तू झाड़ आई है। अरे हो, ये का करी, सौदा भाई ऐसन बन ना। का कहे? का कहीं कुछ कहे, हमरे सुना कुल उल्टा सीधा। अरे हम कहते तनी सुंदर पतोह के लड़किया के देला ना होए। हमरे पतोहिया के सुंदर देख जाता, ए पुरान छिंदरा, हम नहीं जानी कि मारा, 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 मारा। हाँ, मार। भगात कहाँ है पहले, हे हरा, हे हरा। अरे जा। बस, नहीं, नहीं, एक सर हम मार ले, मार ले। एकदम से बच गया रे। जबरी नहीं झाड़ते तो कैसे लेके ई घूमत है, हाँ? ए भैया, कहाँ करी, चल दिया, बस रोजी रोटी है। तो रोजी रोटी है, यह है कि मेहरारू के देखा बस। अरे रोजी रोटी तो नहीं है। दादा, हम कहाँ करी, पेटे पर लात मार जा तूने। एक लात मार खाई तो हियाँ, हियाँ। आय, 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 ए दादा, ए दादा, आय, आय, आय। आओ, आओ सारे, मार की गाड़ के जमीन में। सार जनम भर लुटेरा ही है यार। लुटेरा रहा यहाँ सार। बैठ के ही झरा दे, तो मारे ही चढ़ना गलत है। अरे, ये तो कुछ भी नहीं करी, पुरान मुटान बा, मुटान, मुटान बा। कुछ नहीं। खा, खा, बस जब बाबा जी झाड़त फूकत रहे, बहुत बजे नाश कर दे। तो क्या तो लगते लगे जब मार ऐसे, ऐसे पकड़ी ही। हाँ। हरामी नाक के। हो, तू क्या बाबू? ई बूढ़ा चर होई गवा, अब हमरे लड़के को देला न होई, नर्स दवाई करही न, बाबा से देखही, हमार गति होई जाती बहन रे।